बड़ा लुत्फ था जब कंवारे थे हम तुम, बड़ा लुत्फ था जब कंवारे थे हम तुम, सुनो जी। बप्पा, ए बप्पा, ई काव सुनित है हम, आय? काव करबे लतियान हो यार, तू अब मने बूढ़ बुजुर्ग आदमी हुआ, घर के गार्जियन हुआ, तुहैं ई कुल नीक लागत है? गाँव भरे में तमाशा कई के धरे हो, एकदम से इज्जत के कचरा कर डारे हो तू। काव करबे लतियान हो यार तू? हाँ सारे, हाँ कुल गुअरन, तो बिल्कुल सही सुनिस है। हम बियाह करे जाइत है, जानी? जवन ना सुने हुआ ससुर, तवन अब फिर से सुन लियो हमरे मुँहे। हम बियाह करे जाइत है अपना। तू ससुर एक लोटा पानी देके हमें राजी नाई हो। जब से तोहार माई मरी है ससुरऊ नहीं के चरकट, तब से तू हमरे बगली कब बैठे नाई। आज तक 7 साल होइ गए। गोड़ मीजे के तो दूर के बात कही ससुर, तू हाथ पूछ के राजी नाई बाटे हो हमार। तब हम का करी? हमार बुढ़ापा कटी कैसे? हम बियाह करे के तय किहन है, अब यही लगन में बियाह करब। देखित हम के रोकत है। और तू तो जब बीचे में आई गयो ससुर, तो तुहैं मार डारब, जिंदा छोड़ब नाई, जेका बताई देत है। अरे अब तू बौरान औरान तो नाई हो बप्पा, अब तोहार अयोध्या जाए के समय आई के बाय। अरे सुख से खाओ पियो, मर जाओ, ओराई जाओ, काहे हमरे जीव का जहमत तू लइके आवत बाटे? उहै 27 बीघा खेत, तोहरे रिटायरमेंट के जौन धन है, वही खर्ची जे करी, तुमसे बियाह करी, और तू अब खतम बाटे, का तोहरे जहियन धरा है बप्पा, काहे नाई बतिया हमार मनते हो तू? अब बाज के देख सारे, अब जत्ता जीत गई समते तो हम मान लेब कि हमरे देह में दम नाई बाय। और ये ससुर नहीं कर तुहैं उठाए उठाए पटकब अब्बे तोहार सारी सेखी डंडिया आई पहिरे। हमें वही तू जानेउ नाई, समझेउ? हमरे हड्डी में बहुत जांगर बाय। और हुए चाहे ना हुए, जब हमार केहू कुछ करी ना, तो हमार जौन मन कही तवन करब। तोहरे एक ठो मेहरारू है, उ 1.5 कुंटल के, उ तो मने बताओ, मोहरा बैठे बैठे हम चिल्लात चिल्लात हमार गटई झुराई जात है, पानी दे के राजी नाई। तो हम करी का सारे अब, आय? हमें ई सबसे नीक रास्ता देख पड़ा बाय। अब यह हम करब, जितना तोरे सबके जांगर हुए कुल लगा के हमें रोक के देखाओ तू। अरे बुढ़ना चना नाचो बप्पा, बुढ़ापा महिया सुख से खाओ जियो रहो घर में, काहे बवे मर करत हो दुनिया भर के? सारे संसार भरे में जग हंसाई होई, बताओ जे सुनी ते काव कही। 76 साल के तू होइ गयो, मने तू लड़िका लाग बाटे, काहे ऊटपटांग हरकत करत हो बप्पा? अब रहै दियो, हमें सबका जिए खाए दियो। आखिर हमें सब कहाँ जाब, देश दुनिया छोड़ दिए के पड़ी। ये हमें न करनी अख्तियार करो बप्पा कि सारा संसार थूके ओकरे ऊपर। बप्पा। तू तो धौला बिल्कुल बलबन की हो। तोहार तो हम शकल नाई देखा चाहित, एकदम जान लियो कि तोहरे शकल से हमें नफरत बाय, समझो कि नाई? और रही कहाई सुने के बात, तो भाजे अनूप जलोटा के ना 76 साल पर बियाह में नहीं के काव कह दिस। आय? मन नहीं मने देश दुनिया में सब जान गए कि अनूप जलोटा बियाह किहिन जाए के 75-76 साल पर, तो वो नहीं क्यों नहीं रहे दिस, आय? जैसे वो किहिन वैसे हम करब। आसाराम बापू 80 साल में जेल गए हैं, मने उनके जौन कुछ रहा तौन हमरे नाई बा, हमरे कुछ कमी धरे है। 34,000 रुपया महीना हम पेंशन पाइत है सरकारी, रिटायरमेंट के तमाम धन धरे हन, 27-28 बीघा हमरे खेत, हमरे कमी का है? हैं? एक्का सब चीजिया तोहें दुइ जनक नाई सोचे समझे के रहा, हैं? बाड़ा पूत ससुर ये बाटे, आज तक एक लोटा पानी हमें भर के नाई दिहिन, और तू धौला, तू मने उठे तरसत ही, तू हमार काव करबो? जैसा है हमरे मुँहे तोरे दुनू जने लाग जाओ ना, निगाह के सामने से दूर होइ जावब। हम जबान दे चुका हन, बियाह कइके तो रहब, चाहे तोहार मर्जी हुए तौन तू कर डारब। अरे बप्पा, तोहार नाती बियाह करे लायक होइ जान बा अब। जानेउ, 14-15 साल के नाती होइ गए। अब जवन लइके अइबो सौतेली महतरिया हमार, उ हमें रहा नाई जाई घर में बप्पा, भाग जाए परी घरा छोड़ के। काहे के नाई समझे के तैयार हो कुल बतिया तू? के तोरे दिमगवा महिया ई कुल खुराफात भर दिहिस है? हम्मे तो लागत है केउ तोहरे ऊपरा कुछ कराए दिहिस है, खवाए पियाए दिहिस है, तू बौराई गयो बुढ़पवा महिया बप्पा। मने सारे भूजा छोर, तोका के काव कइ दिहिस है, तोहू कुछ केउ खवाए पियाए दिहिस है कि हम्मे पानी पूछ के राजी नाहीं बाटिस तैं? आँय, बताओ ई, सबेरे सबेरे हम भूखा पियासा बैठा रहित है, केउ हम्मे नाश्ता देके तैयार नाहीं है यह घर मा, तब हम का करी? हमरे पास कौनो रास्ता है नाहीं। और तोहरे दुइ जने तो निगाहे दूर होइ जाए, बिल्कुल देखा नाहीं चाहित तोहरे दुनो जने का। तू दुनो जने मिलके जौन है हमार दुर्गत किहे बाटे यह घर मा। अब हम इहै करब, केउ हम्मे रोक न पाई, जानो। तो यस भाई, जब तू इहै करबो तो हमरे दुनो जने के बाँट के कइ दो अलगे। हमार खेत बारी, हिस्सा हसिया जवन होत है, कुल हमार अलान कइ दो, ओकरे बाद ले जाओ, तू जहाँ मन कहे तहाँ करो, कौनो परवाह नाहीं बा हमरे दुनो जने का, ठीक है? ए छबिलाल के नानी, तू न बोलियो बही, हमरे जियत भर तोरे सबका यक्कहु इंच नाई है, और न दियब। तोरे जवन बुतात हुए तवन कइ लियो हमार, न दियब, न दियब, न दियब, जान लियो का।